और कुल काम करी। हे भौजी हे, अरे हमका खाना वाना निखरिहौ कि ना निखरिहौ? का भैया, खाना वाना ऐंठत बररत काहे? निखार दिया भाई, घर भल्ले कुल खाए लीन, जब तुम हियाँ रहबे नहीं भयो, त तुमका कहाँ से खाना वाना दई दई? का जानी कहाँ घूमा करत हो, जब बन जात तो खाए लीन करत, तो घूमा करव। ए भौजी, ए, ज्यादा जबान ना चलाओ, जबान, समझ गई? हमार मेहरिया रहते ना, तब तक खाना पीना निखार के कुल हमका दई द्याते। लेकिन तुम जनतू है ना कि हमार मेहरिया तो है नहीं, बियाह शादी हुए तो हमहू आपन मेहरिया से बिना पूछे पाई। जब तक चार दई घोराव ना, भौजी खाना निखारा, भौजी खाना निखारो, जब तक भौजी सुनिहे ना आए। अरे तो भैया, काहे ऐंठत बररत हो? चलो निखारे दई, त इमा ऐंठे बररे कौन बात? जहिया रहबे नहीं भए तो खाना का देवालन का निखारी दई? हम कहूँ ना जाबे, हियाँ बैठे लइके आव, हियाँ खाबे। वहाँ थरिया लइके हम निखरवावे ना जाबे, नान भरे के बच्चा नहीं ना, बड़े होइगन बियाहे लाग के। देखात, देखात बियाहे लाग के होई गए, नान भरे के बच्चा नहीं। यही खातिर ना आवारागर्दी दिन भर करा करत, रातों दिन ना काम करत, ना धंधा करत, ना कहूँ टहल बूत करत, पूरे गांव भरे में खाली घूमा करत। अगर सयान होइ जातू ना, तो अपने जिंदगी के बारे में सोचतू कि हाँ, बियाह शादी करे, थोड़ा जिम्मेदारी घर का समझी। अगर तुम्हार भैया खेती पाती ना करे, पूरा कुल घर का आटा कुटावे पिसावे ना जात, एक्को काम घर भरे का नहीं होई जात है, जब तक भी हाथ ना लगावे, खाली आवारागर्दी करा करत पूरे गांव में। हे भौजी, ए, ए, ज्यादा बोला ना टिकी टिकी, खाना निखार के लइके आओ, नहीं तो भैया से बताई दिया ना तो तुमका लतियाई दिया है भाई यही ठई, तुम जनतू ना है हमका भाई। तुमका जानी था भैया, तुम कौनी तरीके का हो, यही खातिर तो कही था। जब तक हमार मेहरिया रहते तो हमार मेहरिया कुल निखार उखार के खाना दई द्यात है, निक निक आइटम साइटम बनाए के, लेकिन दूसरे का माथे। हमहू कह दई अम्मा से हमार जल्दी बियाह शादी करव। का रे बेटवा, तैने से बक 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 लगाए है, बहुत देर से दुआरे बैठी सुनी था। अम्मा का आया नहीं देख ले तू भौजी कहीं है, बासन मांजे जाती नहीं, देवरवा आवत ओके खातिर खाना वाना निखार के अपन जौन है टेम टेम से पूछ लीन करे सब कुछ, कौनो ख्याल नहीं, नहीं खातिर अम्मा कही हमारा शादी बियाह कर दियो, अपन जौन है हमहू अपन दुलहिन लइके रही, हमार सेवा पानी करे हमार दुलहिन। अरे भैया, काहे नहीं चाही त हमहू तुम्हार शादी बियाह होइ जाए जल्दी से, हमहू छुट्टी पाई, गंगा नहाई। लेकिन भैया, ई बताओ, शादी बियाह करके काल से का खवइहा मेहरिया का माटी, हैं? सब सिंगार के पैसा मांगी, खाए कहिया पैसा मांगी, चट्टा मिट्टा खाए का मांगी, तो का खवइहा माटी वही का? अरे ती कमाब सीखो, तुम्हार भैया अपन कुल खर्चा, छोट छोट खर्चा खातिर अपने बनवारी भैया से मांगा करत हऊ, हैं? कम से कम जौन है कि कुल कमाओ वमाओ, तो फिर तुम्हार शादी बियाह के लिए लड़की देखी जाए। कमाई तो है अम्मा, 4 दिन कमाई था, 10 दिन बैठे रही था, हैं? खाए भरे के पैसा कमाई लाई था, तब हियाँ बैठ के गाय तो खाई था। अपनी मेहरीवा का हम कमाई खवाई लियाबे, खाली तुम बियाह शादी तो करो, हमार लड़की देखब शुरू करो अब। ले भैया, ले, ले आन खाना वाना खाई लियो। ई का है बना के धरे भौजी, दाल भात प्याज खाली दई दी है। अरे हमार मेहरी आई ना तो एक से एक बड़ा सुहारी, पकौड़ी, जलेबी, समोसा बनाए बनाए खवाई। यही खातिर कही था अम्मा, यही खातिर कही था हमार बियाह जल्दी से कराई दियो। लई जाओ ई कुल खाना, हम ना खाबे, दाल भात थोड़े खाइत है। बड़ा सुहारी पूड़ी पकौड़ी बना के धरा करो हमरी खातिर, एगी मैगी चाउमीन चाट बना के धरा करो तब खाबे, ई सब कुल ना खाबे। ई खातिर कही त अम्मा हमार बियाह करा दे, हम अपनी मेहरीवा चाहे जौन कुल बनवाई खवाई, कम से कम भौजी तो सुनते ही नाई। देखी तो भैया, देखी तो, तो नौवा के बार आगे नहीं है। चला बहिने, आज लड़की देखे चलिए के बातचीत चल रही, तोर कराए दई। अब कराए के वही की बात देखी तो मेहरीवा कही बीत के आवत कत्ते 12 प्रकार के बनाए खवावत है। ए भैया, खाना का अनादर नहीं करा जाता, समझे क्यों नहीं? हमहू देख लिया बे, कहबी के देवरानी होती, दिन भर 12 प्रकार बनाए खवावती। कहो चार चार ठे हरहन का भैंसी चारा पानी करिया, कहो इहाँ 12 प्रकार बनावे बैठी। कत्ता बूत हो जाए एक मनई के अकेल के, हैं? कत्ता मनई का का कर ले, पूरे घर का चौका बासन, हरहा चौवा चारा पानी करी कि हुआं 12 प्रकार बनावे बैठी। अम्मा तो बहिन समझावा अपने बेटवा कहिया, भैया लड़की लाया, हम नहीं जानी तो हमें देवरानी अपन करे हैं, हमें बस का नहीं झालब। अरे वाह, हमार छोटकी पतोहिया तो बड़ी सुंदर मुंदर है, बहुत दानो दहेज लइके आई। अब आ जइहा बूढ़ा। अरे चला गनई वनई गावा जा भाई, दुल्हन के परछी वरछी अपने। अब ला आया ना अम्मा तुम्हार पतोह, अब बैठ के बढ़िया खायो, अच्छा अच्छा आइटम साइटम बनाई हमार बहुरिया। हाँ, हमार पतोहिया बनाई है, तुम बड़ी बैठ बैठ बढ़िया तुम्हार दुल्हन बनाई तो खायो, हमहू खाबे। अब बड़की भौजी के माथे वाथे ना रही केहू। हरिया पतोहिया, ई मांगे में सेंदूर एंदूर काहे नहीं भरे पतोहिया? मांग टीका, मांग बेंदी, इहा तो सब भेजवान नहा कुलई। अरे मम्मी जी, आजकल का फैशन है, ये आजकल मांग टीका, मांग बेंदी, ब्यासर, ई सब को पहिना था, सिंदूर मेंदूर, बिंदी पिंदी, ई सब क्यों नहीं लगावत है? अरे भैया मूसर चंद, आई तई दुल्हनी से बगली में यहाँ खड़े हुए, का चिपका चिपकी करे हो? अपन जौन है कमरवा में जाके बोले बतलाए खड़े हुए चिपक के, अब हियाँ परछन हुए जात है, ई बगलिया बगलिया खड़े हुए जाओ। अरे नहीं, हम अपने दुल्हन से वादा करेन कि हम तुम्हारे साथ कब्बो न छोड़बै। अच्छा चला, कौनो बात नहीं, नए नए हैं, अबे सबके शौक लागत है, परछन वरछन करी। परछी लियो हो दुल्हन धीरे धीरे, परछी लियो हो दुल्हन धीरे धीरे, परिछन कौनी करी अम्मा सुहागिन, परछी लियो हो आई जाई। चला बच्ची, ती बतासा तासा लड्डू उड्डू दइ दिया, हम चली अपने घरे। चलो देखी घूम घाम के आन हमारी रानी माई दुलहिनी आज बढ़िया नीक नीक आइटम साइटम सबेरवा में कहि के गयन ना कि बरा सुहारी कढ़ी आ निमोना भात आ ती खीर ती सेवई बनाई लिहो। मलकिन, ए मलकिन। का है भैया, केस गुहार लगाए हो? अरे मामा, दुलहनीवा कहाँ गए? वैसे सबेरवा में कहि के गयन ना खूब नीक नीक आइटम साइटम बनवाई ली, भौजी तो बनावत नहीं रही, रोज सुख भात दाल भात उसो के रखी दियात रही। देखा भैया, तुम्हार मलकिनीवा होई कहूँ, जहाँ होए अपन बुलाई लियो, भीतरे होई घुसी होई। ला भैया बनाई सुआ फिर हमहू खाई नीक नीक। अरे अम्मा रहि जा ती इंतजार कर, हमार मलकिनीवा उते होई लेके हमार दुलहिनिया। अब तोहिका कौनो टेंशन नहीं, जौ मन हुए जौन ऑर्डर जमावा कर। अरे कहाँ हो मैडम? अरे काहे चिल्लात हो? खाना वाना निकाल लाई तो लाई। देखे रे अम्मा, तो पतोहिया नीक नीक आइटम बनाए है, तब्बे तो एका बियार लागत ही, एक आइटम छप्पन भोग सजावा मैं थरिया में। अरे भैया चल बढ़िया, तो किस्मत जाग गए, मेहरिया मेहरिया करत रहा। अउ का अम्मा, किस्मत तो जागी निके बढ़िया, रोज नीक नीक खाब, आ पैसा वैसा चुकी जइहे, चले जाब दिल्ली, महीना 15 दिन में फिर कमा के ले अउबे, फिर बैठ के खाब। जैसे हमरे यहाँ काम है, तो महतारी बेटवा खातिन हम छप्पन भोग बनाए बनाए खवाबे। जौने दिन से आन ना साड़ी देवाइन ना धोती देवाइन, इनका हम छप्पन भोग बनाए बनाए खवाई। अबहिन बनाए खवाई तौन ले लीहे। हले खाए का ले आए ना, खाओ। का भैया खा छप्पन भोग, अब तो तुमका मिला होई, ला या बच्ची हमहू परस दिया। ई का बनाए के धरे है रे? हैं? तो ऐसे तो हम सबेरे कहना बरा बनाई दे, सुहारी कढ़ी बनाई दे, खीर बनाई दे, सेवई बनाई दे, और तीन निमोना चटक के बनाई दे, ई का है बनाए के धरे है? का है बनाए के धरन? जौन बनाए के धरन खातू नहीं, तहरी है बनाए के धरन। हमरे बस का नहीं कि बरा सुहारी रोजे उल्टी खीर सेवई बनाई, पूड़ी पकौड़ी बनाई, ये तो हमें बस का नहीं ना। जौने दिन से आन, जौने दिन से ना तो हमका साड़ी देवाए, ना लिपस्टिक देवाए, ना क्रीम देवाए, ना पाउडर, ना मेकअप, ना पार्लर ले गए हमका। हमारे हाथे में यहाँ सब वैक्सीन वैक्सीन करावे का है। हम अपने नैहरे रहित रहन त हर 8 दिन पर वैक्सीन कराइत रहन, हर 8 दिन पर जौन है कि फेशियल कराइत रहन। जब वही का पैसा कुल नहीं दिहो, कुल कहूँ गए नहीं लेके, ना तो घुमावे गए, ना पिक्चर हॉल लेके गए, नहीं हमार शादी भे, कुल आइटम बनावे खवावे खातिर नहीं आन का तुम्हारे लगाए। अरे बावरिया, ई भी कहीं बोलत हमरे बेटवा कहिया, तो बड़ी तेज है रे। हाँ, बूढ़ा तेज ना मिली और का। बड़े हमार पतोहिया, हमार पतोहिया नीक है, सुंदर है, गोल है, मटोल है, करतू रही। देख लिया अपनी पतोहिया का नक्शा, और देख लिया देवर जी तुमहू दाल भात दे तरन बना के तन कहत रहा सुख भात हुआ, सुख भात। अब बरा सुहारी उल्टवाओ ना अपनी दुलहिनी से। कही रे, खड़े खड़े हमरे भौजी उनके सामने हमार बेइज्जती करावत है। मने भौजी उनसे इतना गुणगान गाइत रहन कि हमार मेहरी आई तो ई करी, ऊ करवउबे, ऊ करवउबे, लेकिन करवउबे काहे ना? तो हमसे कि हम तोहिसे, हमसे नीचे है तो अब देखा तोहिका हम बताई था अच्छे से लतियाई था। का दहिजरू के नाती, तुम हमका नौकर समझ के लेके आए बनाई के, कि खाली हम तुमका बनावे खवावे खातिर आयन है तुम्हारे घरे, बरा सुहारी पकौड़ी बनावे खवावे खातिर आयन है, अउ कौनो तुम्हार धरम आई कि ना आई जौने दिन से आयन है? अरे देवर राजा के बड़ा गुमान रहा कि भौजी कुछ ध्यान नहीं देती, खवौती बनौती नहीं ने। अब भौजी कब्बो बोलती नहीं रही। अब देख लिया अपनी बहुरिया कत्ता बनाई खवाई रही, रोजे रसगुल्ला छेना बनाई खवाई रही, देख लियो। अरे हाँ हमारी बड़कई जीजी, तो बहुत नीक बहुरिया मिली, कत्ता बढ़िया छेना बनाए खवाए रही। अरे का कर रही, हम तोहर पति देवता ही, का कर रही? मने पति का लाता मारे का चाहिए, अम्मा समझाई दी अपने पतोहिया का। हम का समझाई बच्चा, जौनी बीत करे वही बीत भोगा। बहुत अपनी भौजी का सताया है, आय? बहुत सताया भौजी, मेहरी मेहरी करत रहे, हमार मेहरी ले आओ तो कुल बनाए बनाए आइटम साइटम खवावा करी, अब भोगा। अरे अम्मा बचाई ले, नहीं तो या तो जैसे परियतिन लपटियानी तो छोड़बे न करी हमका। नहीं लिया पति महाराज, देवता नहीं तो फेवता आए हो। अब तुम्हार देवता का भूत अबहिन हम अगरबत्ती लइके सुलगाई था। आए बड़े 70 आइटम बनवा, हमका नौकरानी समझ के लाए हिया। लइ लिया बूढ़ा, लइ लिया अपने नीक नीक पतोहिया का, बहुत बढ़िया भवा। तो बहिनी भैया बाबू लोग, यह वीडियो उन लोगन कइहाँ डेडिकेटेड है, जौन देवर अपनी भौजी के बहुत सतावत, बहुत गुमान में रहत कि हमार मेहरी आई, यस करी, वस करी, नीक नीक बनाए के दई, कपड़ा धोए के दई, लत्ता धोए के दई। कौनो भौजाई हुआत, कौनो भौजाई खराब हुआत, लेकिन जौन भौजाई नीक हुआत, वइका तो सीधी सादी समझ के ना सतावे के चाहिए। तब भैया बहिनी, और आप लोगन का ये कॉमेडी वीडियो कैसी लगी हुए, थोड़ा स्टोरी टाइप में रही, आप लोग जरूर कमेंट करके बतायो। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर लियो, प्यारे प्यारे फिर से कमेंट कर दियो, कमेंट में अपनी अपनी राय जरूर सब लोग लिख दियो।